चुंगली करे आए हो यहाँ? हाँ? चुंगली करे आए हो? रुपया धरो और खाओ, हम जाइत हाथ छोड़ के तुमका। हे। लाओ बाबू, पनिया लायु है? पानी वानी नाहीं लइके आएन, हम आएन पैसा आने। पैसा आने, मने पैसवा याद रहा दादा, पनिया ना याद रहा। पनिया ले आउते पी ली। वह नल लाग है, जाके पी लेते हो। अब नल पा पानी पियब? तब कहाँ पीबो? घर से ले आउते पानी और गुड़ ले आउते, बढ़िया से पी ली। ना, कुल हम ना ला पाएब, हमें पैसा दे दो, ब्यूटी पार्लर जाइत है। ब्यूटी पार्लर जाती हो? हाँ। पैसा नाई है दादा। 1000 रुपया दियो फटाक से। और वही कल्हिया मजदूरिया कई के आयो, पैसवा नाई है। मालिक जौन पैसवा दिन का किहो? अरे कहे क मतलब जौन कमाई ओका तोहरे पार्लर में यहाँ खर्च कइ दिया करे, कुछ जमा पूंजी बचा के रखइ दियो। ना है, इतना कमात हो तो कहूँ ना कहूँ खर्चो होए के चाही। खर्चा होए के चाही, तब ऐसे रस्ता चलत उड़ाई दी भाई। तो हम मांगे थे कामे से, हम बार सीधा करावे के है और फेशियल ओशियल करावे के है, काम है, दे दियो। पैसा नाई। नाई दियबो? नाई है। दहिजरू पुतऊ नाई का, तोहरे पैसा कहिया रहत है, गरियाई पैसा नाई तो दे दियो। अपने आदमी कहिया क्यों ही मेरे गरियावत है? हाँ, जब नाई देबो तो का करब? हमार शादी होई गया तुमसे, हमार करम फूट गए, समझो कि नाही? हम गरीबे हैं, लेकिन तुहका कमाए खवाए ली थे, ठीक है? यह दिए क होत है 10-20 तो हिचकिच करत हव। हलियो हिचकिच करी थे। अब तुहका दे दिए के चाही शांति से, तब का दुनिया भर सुनाए हो? तू न मनबो दादा, अब महाभारत चालू कइ देबो, लियो 1000 रुपया। लियो 1000 रुपया। जेबी में यहाँ 1 रुपया बचक नाई पावत है, जैसा लइके आई थे तैसे तू मांग लिए थी। उ कुल हम नाई जानित, हमें पैसा लाइके दिया करो, ठीक है? और न दियबो तो हम कहूँ चली जाब दूसरे जाग। हाँ। अरे तोहार दिमाग खराब है, तू जा महारानी, आपन काम करो। वो देखो, जितने खवाओ पहिराओ उतना इन्हें दुख है। उल्टा या हर परेशान है। का करत ही अम्मा? का करी था? आइ गए पी के? क्या कहा था हम पिया? तोहर चेहरा बतावत है, और क्या कहा था, हम कही था। खाना लाओ। नहीं है खाना, यही तोरे पिए खाए वसे तोहर मेहरारू छोड़ के तोहे चली गई ही। तब जाए देव ना। जाए दे, बियाहो ना होई दूसर। अरे हमरे बहुत खेत बारी है, बियाह होए एक सुंदर मेहरारू। दहिजरी पूत नहीं के, कुकरनियो ना मूती तोरे मुँहा में, यहाँ सुंदर मेहरारू बात करत है। हाँ ठीक है, रहे दे तू। तब ऐसे रहबो जिंदगी भर? हम ऐसे रहबे, हमरे जौन खेत बारी सब बेच दिया। तब क्या बनाई खवाई जिंदगी भर? हम बनाए खवाए ना पाइब, हमार तबीयत नहीं सही रहत है। हमार मेहरुआ बनाई। कहाँ से आई मेहरुआ तहार? हमार मेहरुआ आई। अब चला चुपने, धोए बहाए के मारब, जा दिमाग खराब करबो तो। खाना नहीं बनाए है? नहीं बनाए, हमार तबीयत नहीं सही, हमार मूड़ पिरात है। तोहार रोज मूड़ पिरात है। तो जा बनाई दे तो है। दहिजरी पूत नहीं के, रोज संझा सबेरे कुकरिन के मूत पी के चला आवत है। न को काम धंधा करेके, न कुछु, न बनाई खाना वाना। हे, कितना टाइम लाग गए तुमका? तो का भवा लाग गए? अब हमसे तू टाइम पूछबो? तोर दिमाग खराब है? अरे पूछ लिहन तो का भवा? नहीं, नहीं, हमसे पूछो। भाई खाना ना खाए ने, खेते से आए न है। तो निकार के पियल लेके चाहत रहा, का हम अगोरत हव? अरे एमे ना का, हम सोचन कि आओ तो साथे बैठ के खावा जाए। नाही, रहे दो, इतना प्यार ना दिखाओ, ठीक है? खाई लिया करो, हम्मे ना अगोरा करो। तू गुस्सात हो बाबू। और हमें छुआ ना करो ज्यादा। आखिर तब केका छुआ जाई, तो बताई दो हमें। हमें ना छुआ, बस बात खत्म। पता नहीं काहे गुस्सा लागत है तोहरे ऊपर। काव हरदम में तहार गुस्सा हमरे ऊपर चढ़ा रहत है भाई? हमरे गुस्सा चढ़ा रहत है, तू कमवे हुए मेर करत हो। हम काव कइ दिहन, तू बताओ। काव कइ दिहो? हाँ। अब हियाँ खाना खाए के रहा, तब आके बैठा हो, इंतजार करत हो कि अइहें निकार के दिहे तब खाबे। तब सबके मरद इंतजार करत है कि ओके मेहरारू खाना दे तब वो खाए। नहीं तो हमार इंतजार ना करो, निकार के खाई लिया करो, ठीक है? ऐसे कब तक चली? जब तक चली, जब तक चलाए, नहीं देखा जाए। देखा जाए। हाँ। चलो और ज्यादा से पर्र पर्र हमसे ना करो, हम ना दे पाइब, जाओ निकार के खाई लो, अभी हम थकी है। पता ना कौने नक्षत्र में हमार शादी बियाह होई गए रहा। हो देखो एक्को कहाँ हमार करते ही ना ही, हमार बतिये ना ही सुनत ही तनको। का हाल है बहिनी? ठीक है भाभी, अपने बताओ। ठीक है हमरा। खाना ना खायो? हाँ, खाएन वाएन। और सब ठीक रहती हो? सब ठीक है। और कहाँ गए पना? वहीं कहूँ गए हैं। चलो ठीक है। 10-15 दिन होइ गए बहिनी, आयु ना? ना यार भाभी, उनसे कही था तो ले जाही नहीं कहत हैं। का है, कौनो बात है का? कौनो बात वात ना है, कहत है कि हम ना लेके जाबे। तब तो उन्हें डराती हो? वन्हे हम डराब हरमियो मने। तब चली आओ, घूम जाओ। तो हम अकेले चली आई? अरे, तो उनसे कहा, अगर लइके अइहैं तो ठीक है, नहीं अपने चली आओ का? उ ना लइके जाई अबकी। तो हम नैहरे जाए वाले हैं। नैहरे जाए वाली हो? हाँ, यही तो कही ना चली आओ, टहर वहर जाओ। नाही, तू नैहरे ना जाओ, हम आइत है। कहिया? आजे आइत है, जाइत है, पैसा वैसा ले ली, बस चली आई अकेले। ठीक है तब बहनी, आओ और का। हाँ, ठीक है। और सब ठीक है तो? हाँ, हाँ, ठीक है, रखो तब, हाँ? ठीक। बहनी आवत ही, हम मिल भटाइ के तब जाए। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। का है? कै रुपया है? 10,000 है, जाई खाता में यहाँ अपने हम जमा कइ दी। अब तोहरे खाता में पैसा जमा होई? अरे तो का है बाबू, जौन कमाए के लाई थे तुहिन दइ दी थे, तू जमा करत ही तो अबकी हमहू जमा कइ दी। दिमाग खराब है तोहार, पैसा हियाँ लाओ, हम्मे दियो, हम जाइत है अपने नैहरे। अरे नाही, ऐसे कैसे पैसा दी तुमका? नहीं देबो, नहीं देबो। हियाँ लाओ पैसवा, तो बहुत दादा बनाओ, ठीक है? ला, जब सीधे से ना छोड़बो तब अंगुरी टेढ़ करब, नहीं तो दइ दियो पैसवा। हम जाइत है अपने नैहरे 15 दिन के लिए, ठीक है? और बनाए खाई लिहो। तू 10-15 दिन पर हम नैहरे आवत जात हियो। हाँ, तो काहे ना जाई? तोहार का मूड़ पिरात है? हमार का मूड़ पिरात है? हाँ। मने हम अपने हाथे से बनाए खाई, तू का अच्छा लागत है? तू बनाओ खाओ चाहे मरो, हम जाइत है, ठीक है? अब ऑटो से चली जा, पीछे पीछे ना आयो हमरे। अब बोलत कवन मेर कहियो तू? हो देखो, तनको हमार जोरतिये ना है, ऐसा लागत है कि हम मेहरारू बना है ना ये मर्द बनी ही। दहिजरी पूत नहीं के, के जानी कहाँ सबेरे सबेरे निकर गए, कहूँ पीहिन खाए गवा हुई। आज जनतन के इतना बेवड़ा निकर जाए तो सेउरिया में हमार डरतन सर कहीं हैं। का भे अम्मा, का बड़बड़ात ही? ऐसे बड़बड़ाई थे, आई गयो, कहाँ रहे? कहूँ ना गए, नहीं चौराहवा पर। पी खाए आया? कहाँ दारू हरदम हम पिए रही थे, अब ना पीबे अम्मा ना। ई काहे, का भा, काहे छोड़ देबो? यह दे चोटाई गन। हाँ, तब ठीक है, ऐसे होए के चाही तोहरे सथवा। अब दारू शराब ना पीबे अम्मा ना। ना पियो तो अच्छी बात है। और देखो कहूँ अगर मिले कौनो लड़की उड़की तो शादी ब्याह कर ली। हाँ। अब कवार लड़की ना मिली है। अरे तो कुंवार ना मिली है, कुछो मिली है। शादी ब्याह भा होए, कोई की छुट्टी छट्टा होई गया होए, तौने चाहे मिले। अरे तो कौनो दिक्कत ना है, वह मिल जाए, हमें कौनो दिक्कत ना है। अब तो ना पीबो? ना पीबे अब अम्मा। नहीं पीबो तो फिर वहाँ कहूँ मिलबो करे, होई जाए शादी ब्याह, वहाँ छोड़ चली जाई। ना, अब ना पीबे। तब हियरब कहूँ मिली तो कह दिया बाय। हाँ, खाना वाना बनाए हो? हाँ, बना है खाना, जाओ खाई लो। ठीक। चलो निकाल दी। हाँ, चलो। भाभी, हे भाभी। आई गई बहिनी? हाँ, आई गया। आओ इधर। भाई लागत है। अरे, खुश रहो, खुश रहो। अब आए पहुँची हो? अब हिये तुरंत अउते तो ही थक गए। और सब बढ़िया है तो? हाँ, हाँ, बढ़िया है। बैठो। हम तो कही कि अइबो ना, उतना कही हो। नाही भाभी, मने हम ना आइब भला। अब अपना ना आए हैं? वो ना आए हैं, कहा था हम ना जाबे तोहरे नैहरे। गुस्सात हैं। ठीक है, तब आई हो बहिनी, तो दो चार रोज रुको, हाँ? 15 दिन कही का आए ना कि 15 दिन ना आई। हाँ, तब मान गए रहे? तब माने चाहे ना माने, वैसे हमें का करे खाए, बनैया खइहैं आपन। लागत है झगड़ा वगैरह कई के आई। ना, झगड़ा वगैरह नहीं भा है। ठीक है, और का, चलो तो पानी वानी पी लियो। चलो पनिया वनिया पी ली। चल। बेगवा लिहे चली। लिहे चलो। ए का बहिनी, तू झाड़ू लगावत ही है, लाओ दादा। अरे भाभी, कितना कुल गंदा फैरा, तो हम कहन लाओ लगाई दी। एका कुल परा रह दियो, हम बहार लेबै। ये बैरिया बहत है ना, दिन भर उड़ के चला आवत है। तो जितने बहरबो, उतने उसियारा कुसियारा होई, और तुमका बहरा बहरे काम ना है। अच्छा। 5-6 दिन का करती आई हूँ, तो यहाँ हमार काम वाम करत हूँ, जे देखी ते काव कही। अरे तो का भा, घर के काम हो, कई दिहन तो का? नहीं तो हम हन ना, करे भर के नहीं हम। अरे है काहे नहीं, तू ही तो कुल करत ही हो। तब वह बतिया कही था। बैठो। बहारी तू ही और का ना बहारब। आज के बाद आयो यहाँ तो काम धंधा ना किहो। ठीक है भाभी, ना करबो खाना का। खटिया पे दे दिया भाई, हाँ। और खाए पी लिहो, और खटिया के तरिया का बोले बर्तन धई दिया कहियो, ठीक है? ठीक है। हाँ, और खटिया बैठी रहा करो, काम करे कोनो जरूरी नाहीं है। ठीक है, ठीक। एक तो टेंशन दुनिया भर के है। तुहका कौन टेंशन है? मने हमरे होते हुए तुहका टेंशन? वो तो बात तहर सही है, तहर भैया कहूँ गाड़ी खरीदिन है। तब? तो मन पैसा 10,000 कम परत है। 10,000 कम परत है? हाँ, है नाय। तो वही कुल का सोचित है कि कहाँ से लाई। तो पैसा के टेंशन ना लियो, हम पैसा दीत है, कह दो गाड़ी लिए। हाँ, 10,000 चाही? 10,000 कम ही परत है बहिनी। तो हम तुरंत लइके आइत है, दीत है। ठीक है, जाओ ले आओ। यह लियो पैसा तू, लियो, ई 10,000 के गड्डिये है पूरा। ले बहिनी, आप कहूँ ना कहूँ बोले वाले तब। वह दहिजरू पूत का बोलिहैं, उनका अकेले हुए, उनमें हमार हिस्सा नाई है। हिस्सा तो है, लेकिन बाकी होत है कि जौन बोले लागत है। कुछ ना बोलिहैं ओलिहैं, ठीक है, तू जाओ अपन काम चलाओ। ठीक है, ले जाई धै आई। हाँ। अब्बे अइहैं कहूँ से तो दे देबे। ठीक है। ए बहिनी। का हुआ बे? जाई चाय पकौड़ी बनाई दी, खाए पी लियो। जाओ, जाओ, बनाई दो, जाओ। ठीक है। हे, हे, यह देखो, परा है गदहवन के निहाइत। आई गई हो? आई गई हो। बैठे ना दीहैं, दिन भर खाली सूता करिहैं। बैठो भाभी। नमस्ते भाभी। नमस्ते भाई। इन्हों को ले आई हो, बैठो, बैठो। हाँ, ले आए ना, तूका कौनो दिक्कत है? हमें कौन दिक्कत है भाई, हमें तो खुशी न मिलत है कि हमरे घरे नात बात आवे जाए तो। सही कहे भैया। अब जाबो पानी पन पियबो। हाँ, हम जाइत है। चलो भाभी। चलो। हे, सुनो तो। जा भाभी, आइत है। का हुआ? कहत रहे हम। हाँ। जौन 10,000वा तू लइ लिहू रहा। हाँ। काम रहा वके। उ खर्च होई गए। भैंस लइबे रहन, भैंस कम परत है, 40,000 यहाँ बाहर से बटोरे रहन। और वही 10,000 लगाए के 50,000 के लगियन भैंस लइबे रहन। और के करी? तू करबो और के करी? अच्छा, तुम्हें हम उहे देखाइत है, भैंस गोरू खवावे लायक, गोबर पाथे लायक? अच्छा लाओ पैसवा, ज्यादा बहसबाजी ना करो भाई। पैसवा कहीं तो खर्च होइगा, काहे नहीं मानत हो? कहाँ खर्च होइगा? खर्च होइगा। कहाँ खर्च होइगा? हिसाब दियो। काहे हिसाब दी? काहे हिसाब दी? अब बहुत तेज गुस्सा लागत है जब तुमसे कहा दांत ना पीसो, नहीं दबाई देब गटइया से मर जाबो, ठीक है? हो देखो, अभी तक बतिये से ना जीतत रही, अब हाथ वाथ उठावे ला। लइ लियो तू, बहुत है हरामखोर, पैसवा देबो कि नाहीं? नाहीं दियब, जाओ, नाहीं दियब। दबाई देब वैसे मरी जाबो। ना दियब, ना दियब। अब हमार हमेशा छोड़ के चली जाबे का समझ ली हो। हमार हमेशा पारा नाहीं गरम होता, ठीक है? तुम्हारो, अब तोहरे लगे हम रहबे न करब, न तोहरे पे रहब। बस। ठीक है, जा हरामखोर, तू का हमें जरूरत नाहीं है। जाइत है। कहाँ जात हो? जाइत है तोका छोड़ के, हम ना रहब तोहरे साथे। जब तोका हमार शौक श्रृंगार नाहीं पूरा करे के है तो हम ना रहब। आखिर दादा आज तक तोका क्या देखा? तू देखे है, लेकिन मार गरियाई देखे है, ठीक है, आज बहुत होई गया। जा भैया, तू निहायता एकदम बदतमीज होई गया हो। बदतमीज होई गया ना? हाँ, मेहरारू के ऊपर हाथ उठावे चाही तुमका? मने 10-10 हजार रुपया दे दी था, हिसाब मांगी थे, तब कहती कि हिसाब हम ना दे पाए। ये कौन बात हुई? 10,000 दे दियो तो का दे दियो? का दे दिया? हाँ। 10,000 रुपया ना हुआ, ये 1 रुपया पड़ा रहा था तो आदमी पाए जाते तो गझाए तो तू जाते। आपन रुपया धरो और खाओ, हम जाइत हाथ छोड़ के तुमका। हाँ तो ठीक है, एक बात कान खोल के सुन लियो, जिंदगी में यहाँ हमरे दहलीज पे यहाँ आपन कदम ना रखियो। हाँ, हाँ, ना रखो। हम भेजबे ना करब, ठीक है? चलो ठीक है, तो हमरे खिया ना भेजो, हमसे नीक मरद पायो तो इन्हें भेज दियो, जइहें आपन रहिहैं। हाँ, हाँ, ठीक है। हम इन्हें ना मानित है, ना मोहाइत है, ना इनका हम कपड़ा लत्ता दीत है, ना इनका शौक श्रृंगार पूरा करीत है। तब जे पूरा करे, जे लइ जाए इन्हें राखे, हमसे नाहीं मतलब है दादा, हाथ जोड़ित है, जाओ, जाओ। हो देखो, ये सोचा थी कि हमरे गोड़े के नीचे रहे तो बहुत हम जुर्म सहेन, अब ना सही पाइब, इनके गोड़े के नीचे हम ना रह पाइब। हे भैया, कहाँ जाओ? जात रहे चौराहा पर अम्मा, काहे, का भा? यहाँ ला अपना तो बताई, कैसे नहीं बेकार मेहरारू मिले है, पियो खाए बनाही, ध्यान रखे वो काहे। नाहीं पीबे, नाहीं पीबे अम्मा। आप परेशान ना हो तू। हे अम्मा। का हो दुल्हन? का खाना में बनी? खाना में आराम करो, हम बनाए लेबे, अभी 2-4 दिन ना बनाओ। अरे बैठे बैठे ऊब जाइत है, का बनी बताई दो, बनाई ली। चल आराम कर लियो तो बाद में बनायो। और भैया चौराहे पे जात हो दुल्हनिया के तो ठंडा उंडा नमकीन नमकीन लेते आयो। ठीक है, ठीक अम्मा, हम ले आए, ठीक है? जाओ। हाँ, ठीक। हे। का? 1000 रुपया दे दो। 1000 रुपया? हाँ। कुछ मंगावे उंगावे के का? हाँ, मंगावे के। अच्छा, ठीक है, एक काम करो। ई 7000 है, भले 500 हम रखे ली थे, और बाकी हरदम मांगे के ना रहे, ठीक है? आपन काम चलाओ। जौन 6500 है? हाँ, जवन तुहका चाहे, जवन मंगा लिया करो बिंदास, हरदम रुपया मांग ना रहा, और जब खतम हो जाए तो फिर हमसे मांगियो। ठीक है। हाँ, ठीक। भाभी। का बहिनी? तू अचानक कहाँ बैठो? चली आन ऐसे भेंटाए। मने फोन ओन कइके नाई बतायो, अचानक चली आयो। तब मोह लाग रहा, तब चली आए। चलो ठीक है, तब चलो अंदर में पानी वानी पियो। पानी वानी न पीबे बहिनी, ऐसे चली आन ना देखे कि सुख मा ही कि दुख मा। नाही भाभी, बहुत सुख है, वहाँ से ज्यादा हियाँ सुख है। मान जान है। तब का, बुढ़ियो मानत ही, ओनहु मानत है, जानत हियो। 1000 रुपया मांगी थे तो 6000, 7000, 10,000 तक दे दियत हैं। तब तो बढ़िया। हाँ, और जानत हियो, कहत हैं और काम लागी तो और मांगी। हाँ। ठीक है, माने जाने के चाहिए। बहुत खुशी है भाभी। हाँ। चलो ठीक है। तब कहाँ आए रही हो? तनी दिक्कत होइ गए है बहिनी। कवन दिक्कत भाभी? अरे, ट्रैक्टर वाले के पैसा बाकी हन, तो गहूँ दावे नहीं जात है। ओहो, तुमका पैसा कवन दिक्कत है? हुआँ रहन तो तनी दिक्कतियो रहा, हियाँ कौनो दिक्कत नाहीं है। हाँ, जितना मांगबू उतना हम देबे पैसा तुमका, ठीक है? ठीक। तो कितना दे दी? दे दिए तो 5000। तो ठीक है, यहीं रहो, तो हम जाई ले अंदरवा से। ठीक है, जाओ। हाँ, ठीक है। हेलो भाभी। ले आए बहिन। हाँ, 5000 रुपया है। और घरा वाले कहाँ है? बूढ़ा हमार गउँवा में गा है और वो गा है बजारे। होते घरा तो भेटाई लेते तनी। तब रुके के परी। चलिए बहिनी, ना टैक्सी वैक्सी नाहीं मिली, तहाँ देर होइ जाई। ठीक है भाभी, जाओ और का, होते तो छुड़वाई दीत। ठीक है, और का। ठीक। ए, कहाँ गई रे? घर मा से बाहर निकर। ना सुनत हिस? ये कौन मेर बोलत हौ? हम चाहे जौन में बोली, तुसे मतलब? ओ दादा, तू पी के आ हौ? हाँ, पी के आए, तोरे बाप का पैसा लाग है। हमरे बाप का पैसा नाहीं लागा, लेकिन दारू शराब ना पियो। ए, हुकुम ना है, ठीक है? अरे, हुकुम नाहीं चलाए था, दारू शराब नाहीं ठीक है। मार दे तमाचा, जुरते जान ले, मुंह फूट फाट जाई। का कर रहे हो घर में? एक चक्कर गोहराई तो बहरे आओ तुरंत आए। अरे आयन तो काम करत रहन। काम कर रही तो हम हमार तो आज दिमाग खराब होइ गए, पी के आए हो जवन। बहुत दिमाग तो और खराब होत है, दबाए दे जुरते मर जाबो, ठीक है? ऊंच आवाज हमरे सामने ना। धन पर आए हो तो धन पर रहो, बाबू के छाती पे चढ़े कोशिश ना करो, ठीक है? हाँ, नहीं अबे बाबू तोहार है, बाबूलाल अपने आप पाए जे है ना, तो तोहार जान लो मर्डर कर दिया, मर्डर। यानी कि तू पहले से पियत रहो? हम पियत रहन, तोरे बाप के पैसा से पियत रहन, तुसे का मतलब? पियो खाओ चाहे जौन करो, मारे वारे हो ना। मारा भाई से मारा, तू का सहायक परी। रोजे? रोजे। ठीक है? हरामखोर बाबूलाल के सामने आँख देखइहैं, आँख निकाल ले तोहर। ए अम्मा। का हो दुल्हन? तू हमरे साथे बहुत अन्याय करे हो है। का अन्याय कर दिहन है? जब वो दारू पियत रहिन तो वही दिन गए रही हम्मे देखे, तो काहे नहीं बतायू? दुल्हन दारू नाहीं पियत है। नाहीं पियत है दारू? नाहीं पियत है। ए, अब तू चुंगली करे आए हो यहाँ? हाँ? चुंगली करे आए हो? तै ना सुधरबे? चुप रहो अम्मा, चुप रहो, इन्हें तो मार डारा। ठीक है? ये ज्यादा बोलत है ना, दबाए दो कटी मर्जी। ये ज्यादा बोलत है कि तै ज्यादा बोलत है? चुप रहो अम्मा, चुप रहो। देख लियो अम्मा कितना मारत है। तै ना सुधरबे कब्बो। ऊंच आवाज हमसे ना है, ठीक? वो हमार मर्द ठीक रहा, हमें कहियो मारे नाहीं रहा। हाँ जा, अब तीसर घर कर, जा, जा। तीसर घरे हम नाहीं जाब, ठीक है? एक ठो छोड़ के दूसर करेन तो नहीं भुगतित बाटे। हाँ। हमार मर्द इतना हमें कहियो नाहीं मारे रहा, बहुत मोहात रहा, ठीक है? हम मोहात रहा तब काहे छोड़ चली आए रहा? सिर्फ हम खाली कहन कि खाब खर्चा हमार नाहीं दिए पाओ तो इतना आसानी से हमें छोड़ दिए रहा। तू का तो हम मार डारा वैसे। मार डारो चाहे राखो, लेकिन हम तीसर घर ना करब, हम ये रहब, ठीक है? हम अपने गलती का सजा पाई गए, ठीक है? तो समझाए दियो अम्मा इन्हें, ठीक है? गलतियाँ हम ही करे है। ये दहिजरी पूत आज बदनाम। गठिया में इतना तेज लाग गा, चोटिया ढकेल दे। हे भगवान, तू हमें माफ करो, हमरे गलती के माफी मांगे लायक तो ना है, लेकिन हमें माफ करो भगवान जी।